बुआ के छोड़ा, ई त संतरवउ के पछाड़ी दे। चुप रहा दीदी, संतरा। ए, मारे जो लेलवा घेरा, हकी हकी गया। ए हो, ए, यहीं बैठे रहत तू दुनिया में, होश ये तोहरे रहत ना, आज हमरे जीजिया आवत हैं, फोन कहे रहे। आ यही कुल लकड़ियों कड़ी सफाई दे। अरे तो का करी, तोहरे जीजिया आवत हैं, लकड़िया का गड़िया में डाली, कहाँ बा जगह जवन है, लकड़िया जवन है रखी। अरे जिंदगी से कमाना कहीं 2-4 बीघा लिखाए ले ली है। ये देखा, ओका ताना वाना जिन मारा करा हमका, बार बार ये एक करटा। 2-4 बीघा लिखा ले, इतना खर्चवा रहा, कहाँ से लिखा लेते हैं? खर्चवा रहा, जिंदगी कमाए कमाए अपने बाबू को दिए, आज ये हमें भोगे के भावे, हैं? और हमरे जीजे आवत हैं, कहते रच्चा हटा दे, सुनते ही नहीं आई। बहुत अपने जीजे के मानता हो। मानी ने, उनके चार पेड़ नेबुआ, अब तोहरे का हुआ? हैं? का हुआ तोहरे बतावा? कहीं मेरे नेबुआ पेड़ बे? और का? अब कहे आवत है 4 किलो नेबुआ लेके आई ही। लेके आवत है? हाँ। सही में? तब? आवे दे लेके। अब उठवा, चल बे, अब आई यहीं तब एक सफाई देता लपत है। अच्छा, अच्छा, हटावत ही कुल। हाँ। आवे दे, आवे दे। नेबुआ लेके आवे। भगवान है, आई गए, देखा ना, भैया जी हमरे हाजिर हो गया है। चला। चला, चला। चला, चला। पानी वानी देकर चला। आए, बांध सफाई, जब कहे तब ना सफाई। चला, चला। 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 अरे, जीजा पाला की। खुश रह सड़ुआइन, खुश रह। अरे साढ़ू भाई, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। आओ, चला, चला, चला जीजा। बैठे, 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 बैठे। बहुत सड़ुआइन तो था, बड़ा ऊंच बा। अरे गदले बहुत परेशान कह रहे हैं जीजा, यही नाते ऊंच बनवा दे हमरे मालिक। तो उछड़ के बैठे के पड़े। हाँ, बैठे, हमसे कूदिन के बैठी थी। हाँ। ये हो, का हो? जतन पनिया ले आओ, पियाए दे। अच्छा, जात है। हाँ, अगर अपन जीजा आए होते, जी दे दे होता अब तक। जात है, जात है। हाँ, जा, जल्दी। सड़ुआइन, बैठा। हाँ। जा, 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 फटाक से ले आया। मौके ही नहीं आया, से ले आया पानी। अच्छा। हाँ। ये दो चार बाल्टी निकाल के लेके आते, ठंडा रहे पनिया। ठंडा ही रहे जीजा, हमरे यहाँ किनारा बहुत पानी, बहुत ठंडा पानी भी, हाँ। बड़ा गर्मियों पड़त है। हाँ, ये जीजा। हाँ? देखा आज हमने के लागत है। अरे तू एकदम हॉट लगत हो। हॉट? हाँ हो। यही हो नदी गाड़ को हाथ है। गाड़ी है। हाँ? और का? अच्छा छोड़ा जाए तो तू बहुत सेक्सी लगत है। हाँ, हाँ। निक लागत है ने? अरे एकदम कहा तू बम, बम। ये हम जमन कहा भाई, का कहा मैक्सी? सेक्सी। अच्छा, नवा है, तब गाड़ी ओरी नहीं होई नहीं? अरे तब परदेस से आए हैं। हाँ, हाँ। अरे आवत है लइको। ये जीजे। का हो? नेबुआ लिया ये है। सड़ुआइन नेबुआ त ना लिया है, तोहरे बदे ताजा पेड़ा जरूर लिया है। पेड़ा? हाँ। का होए पेड़ा जीजा, पेड़ा का लेता आई है? हम तो उसी कह रहे नेबुआ लेता है ना। कई नहीं तोहरे बाबू लेके आए रहे पेड़ा। अच्छा। हमरे मालिक खाए ले रहे, 2 महीने टट्टिए नहीं आई बंद भाई, दस्त होइ लागेन करे। और चड्ढी में जानता है जीजा लभेरे रहे, धोवे खमे परे मुँह बाहर कई कई कचारी। का कहूँ? हाँ। अरे बाबू हमारा बड़ा कंजूस हैं। हाँ। और ऐसा केहू किहाँ देही देखी त बचा खोचा रहत उहे लेके आवत है। ए भगवान हो, लेकिन जीजा तू बहुत गलती काम कहे, यहाँ बताई देता ही। तोहे लियावे के रहा नेबुआ, लेता यहाँ पेड़ा, हाँ? सड़ुआइन नेबुआ तो कुल रहा जौन कि श्रीलंका भेज दे हम। का करे लंका भेज दे हैं, जब लंका, अरे अब हम इतना नहीं कि यही नाते सजे बजे के हमरे जीजे आवत होई, नेबुआ लेके आवत होई, पूरे गाँव देखाउब, हमरे जीजा के नेबुआ के पेड़, हमरे जीजा के नेबुआ के पेड़, हमारे इतना मान सम्मान बढ़ जाता है गाँव देश हमारी बगल, हैं? अब हम चार छह मिला कहू दे है कि नेबुआ लियाओ, वहीं देखाओ, हम का देखाओ, पेड़ा देखाई, हैं? तोहरे पेड़ा में केतना परिया आई? ऐसा मत कह दिया हो, सड़ुआइन। पानी वानी लियावे के, पानी हमका ना पियावे के बे। ई सौरे तू पानी पीबे हमरे हाथे से? सड़ुआइन तोहरे दे ताजा पेड़ा बनवाए अरे लेके ताजा आई। पेड़ा हुई ले जा, अपने दीदी खियाई दिए ताजा पेड़ा। ताजा पेड़ा खियावत है हमेशा के। बहुत देखा नेबुआ के जवन आए कि हम कहे कि नेबुआ आइ जाए, जीजे हमरे आइ जाए, हम उनका इतना चढ़ाई बढ़ाई दे रहे अपने मालिक के। रह दिया पानी लिया को, पानी रह लिया को, यहाँ रह कुल। देखा, ए सड़ुआइन, का हुआ? तोसे नीक तो तोहार बहिन हईन। हाँ? तब होई के बहुत बेइज्जती हमार रहा, हम ना रहब यहाँ, हम जाते कवन हैं। तोहार इज्जतिया ही रह गई, जब तू नेबुआ ना लिया, तो इज्जत तोहार कवन रह गई? ये जा, ये पेड़वा जवन छोल के लिया आए हैं, हाँ? हम ही विदा है इतना ही। दिन ही आया हो। बस तोहार बहिन ढुकरे रही, जा, जा। जब आए नेबुआ लेके आए, नहीं तो आए जी हम उपाय ना करब। दिन ही आवा, नेबुआ अपन हो डाल अपने उठा में। हाँ। बहुत हो गया बेइज्जती हमार। हम जानता ही तू कितना बड़ा इज्जतदार है, हाँ। अगर तोहरा ये इतना इज्जती ख्याल रहा होत ना, नेबुआ लेता आए होता 2-4 किलो, हम पेड़ा ना लिए होते। कहो हो देख, हम कौन मुँह देखाउब गाँव वाले का? एक तो हम दो चार मेहरारू वैसे रही, उन्हन को बताइ दे, उन्हन तो पूरे गाँव लूस न्याय होई भगवान। अरे भगवान हो, हम सोचे रहे कि नेबुआ लेके सब कैसे देखाउब, सब ललचिअइहीं, हाँ, कीमत समझिहीं हमार, हमार इज्जत बढ़ जाए गाँव में, लेकिन हमरे जीजा मारे नदीगाड़ू सोर धोइ देहे हमार। अरे माई रे। अब न रोवत ही बनत बा, न हँसत ही बनत बा, का करी भगवान? अरे भगवान, अरे, अरे। जिन रो, जिन रो, काहे के रोवत है रे, तो इतना हम का बताई दीदी, नेबुआ वाली बतिया केउ बतात नाहीं हो दीदी। अरे बहिनी, बताए नाहीं है केहू के। हाँ, एक दिन बड़कू पूछत रहेन त हम कहे रहे कि हाउ छटंकिया के माई के लगे नेबुआ आए, ओकर जीजा लेके अइहीं त देइहीं। अरे का बताई, हमरे जीजा बाटे को हम ना गिराए बाटे। इतना दीदी। इतना महंगाई बढ़ गई बे नेबुआ के। हम का बताई बहिनी, नेबुआ के छोड़ा, ई त संतरवउ के पछाड़ी दे। चुप रहा दीदी, संतरा तो 150 रुपया किलो नेबुआ 400। करैलवा का दमवा कहिया बढ़े हमरे रनिया। काहे दू चार बीघा बोए, हम का बेचबू? अरे नेनुआ का रोई और भिंडिया का मरी गई मोरी रनिया। बढ़ते ही बढ़त कहाँ चला जाए मोरे दीदी। चुप रहो, चुप रहो, नेबुआ के बढ़ा बात काल नेनुआ के बढ़े, करैला के बढ़े, भिंडी के बढ़े। अरे पर साल बहिनी नाहीं देखू, पियाज इतना बढ़ गया कि कहो सेबे के ज्यादा बढ़ गया। ये दइया नेबुआ संतरा का बताई दीदी, हमार किस्मतिया ही फूटी रही। अब एक महीना पहले भी ये घर में जो नेबुआ बड़का मारा, अपने उनसे कहीं कटवाए दे, हम कहे छाही मारत बा, अरे दीदी। का करबू, जाए दे, जिन रो, जिन रो, जाए दे, दुख तकलीफ सब, जाए बिसाए दे, जाए दे, छोड़, जिन रो, जिन रो।